ए, रुक। पहले जौन लेहे फटाफट निकाल। हमरे पास कुछ नाहीं है। ज्यादा चीं, ज्यादा पूं, मारब पिट पिट, भाई बता देते ही तोका। निकाल। बैग में का है? बैग। ए मुला, दे वो। ए, दादा, चल निकल। ये। भाग, भाग। चल, चल, भाग। कहो लाल जी। का हो लल्लू? चिनगारी के मेहररुआ यार, चिनगारी के छोड़ के भाग गए। अब भाग न जाए तो का करे? ए ससुर चिनगारी बतावत, दारू पी के लुंडियान अइहैं, मेहरारू के मरिहैं, पिटिहैं। एकरे सारे के दिमाग ना, ठंडिया तो यार एक बचाए लेक रहा। अरे तो कवन अबकी ठंडी न पड़त है यार, तू ऐसन बात करता है। काहे ना पड़ती, अपना मेहरारू के लगे रहत है, अकेल रहत पता लागे बही। फालतू ना बोला करा उल्टा सीधा। कहानी कहे लल्लू भाई यार, ये महीना पुरान गर्लफ्रेंड बहुत याद आवत है यार, बहुत पूछा जिन। ए लौंडे! का बाटे? रुक! कहाँ जात यहाँ? जाती कॉलोनी फार्म भरे। अरे तो कॉलोनी फार्म भरे जाती है डिब्बो लइके? अरे डिब्बो लइके जात है हगै। अरे तो हगै तू जात यहाँ, काहे शौचाव जात यहाँ तू? ऐसा तो भाई बाप ना होते ना तो ओका गिरा के मारित हम। यार अब ससुर नाती एक रहा पट भाई तोका। चल भाग घरे। अरे दोनों जने दोस्ती है, जात है का? केथा बारे बोलाए पहले एका बतावा। चुप्पे निकल रहा, बस ये ना बताऊ भाई हम। दोस्ती बनी बा तोहार दू जनी के। केथा बारे बोलाया? कहाँ गए बाबू? अरे, यह कहतिया ही। हाँ, बताओ, केथा बारे बोलाया है? कहत ही? हाँ। हाँ, तो ओकर लड़की वाले देखे आवत हैं। लड़की वाले हमका देखे आवत हैं, ये मड़इया देख के हमार बियाह करिहैं? कहाँ रहे ऊ और कहाँ रहबे तू? खटिया बिछा के दुआरे पहुड़े, रात में खाऊं खाऊं करे बस। मारब एक कंटा, अब हमार का मतलब जौन हमरे भगवान दे, उहे देख के शादी होए। दहेज ले लेहल उआट फिर। एके मतलब? एके मतलब इहे अटे, अगुआ अगर हमका देखे, देखे इहे मड़ही, तो दहेज में ले लेहु गोलकवा लड्डू, अब लमकवा खाजा, लेके झबिया बैठे रहे। अरे तो का करी हम फिर? अरे यार बाबू, जब दहेजे ले गए तो कौनो जरूरी है इहे मड़ही देखावा, दूसरे के घर देखाई दे। अरे तो के का दिखाई दी यार? अरे हमार दोस्तो बाबू लाल जी देखा, घरे से एकदम बना ठना है। अगर ओका घर देखाई देबे, तिलक में कम से कम 2.5-3 लाख रुपये मिल जाए और हमका चार चक्का गाड़ी मिल जाए और मेहरारू मिल जाए। एक काम करे, हमका बुलेट ले लेहा। बाबू, त हम साइलेंसर है साहब, बुलेट का करबे? ससुर के नाती। दूसरे घर देखा के शादी कर लो, बियाह बाद कहाँ रखबू मेहरारू का? बाबू, तिलकी मिले रहे 2.5-3 लाख रुपये, तो घर बनवा ले होए ना। हाँ यार बेटवा, कहा तो सही है, लेकिन ओकर घर दुआर देखा के शादी करबे तब ही माने ऊ। तब तो बाबू हम ओकरे साथे रही थी, बोलाए थे, लेत है, जा तू ही तेल लगावा अब। अच्छा चलाओ जी दोनों जने। का हो भगत, कल कहाँ रहा? सारा दिन दिखाना नहीं। काल यार जानता है, एक परिवार में लगा दिन झगड़ा, हो गया थाना पुलिस, हमहू एक पार्टी पकड़ लेन, चला गए थाने, कुछ खर्चा बर्चा मिल गया। कहो, ई सब करे कौन फायदा पावत है यार तू? फायदा? एमा दुई फायदा है। एक तो सबे हमसे आगे ना बढ़े पउतन, और दूसरा हमार खर्चा बर्चा चल जात। ये जौन काम करता है तू ना, तोरे मरद की ना इतना बड़ा बड़ा परिहे कीड़ा। अब तू ज्यादा बोलता है। एक तो हमारा दिमाग ऐसे ना काम करता है कि आज हमारा खर्चा बर्चा कहाँ से चले, ऊपर से तू उल्टा बोलता है। उल्टा ना बोलता ही जानता है, एक बात बताई? का हो? हाँ, लल्लू के देखो आ रहा, बताई। कहो सही सी? बस हमारा काम होइ गया, जान ले। हो आधी आधी रतिया के उठे दरदिया, देहिया देहि से झकझोर, कबो चिट्ट कबो किट्ट सैया मारे पिटा पिट, कबो चिट्ट कबो पिट्ट सैया मारे किटा किट। कहो काका, ई का करता है यार? अरे यार भैया, तेल लगावत ही। तो क्या घर में हमरे तेल लगावता तू? हमरे बेटौना का हुआ होता है, कहीं कि जा उनके तेल लगाए दिया। अरे तो अपने बेटवा लगावा यार ना। का बाबू, ई का करता है तू? तेल तो लगावत ही। का यार बाबू, तू हूँ है एकदम बेकार है यार। हमार कहे के मतलब रहा, हाथ गोड़ जोड़ चरौरी करबे, हियाँ एक तू तेल लगावता है, तोहरे दिमाग न होए कबो। अरे तो इहे चीज ये कहे होता कि जा हाथ गोड़ जोड़ चरौरी करा। लेके आए वो करीवा तेल मशीनी में दे वाला। ए, तोहार बाबू लंठे का एकदम यार। करुक तेल चुप रहन यार, बता, बता तू। चुप रह, शांत रहा। जानता है यार भैया? हाँ। असल में हमार अगुआ आवत है, सोचे यार ये घर तहा दिखाई देब, तो दहेजवा यार मिल जाए। अब हमरे यहाँ मड़ही ना है, यहीं बरे आए रहे। अरे यार, अगर इस तरह भाई साहब करबे, तो हम जान ला, हम देखवावे न देब अपन घर, जौन कहे साहब। अरे यार, बाबू की तरह से हम गलती मानते ही ना। मारत हा, करिया करिया कुल लगा देत हा। जाके धोइ ले यार एका। पोंछ दी भैया? नाहीं, पोछा जिन, ठीक है? कै बजे तक अइहैं लमसम? कै बजे तक अइहैं बाबू, बताओ बे? अरे जौन है, 1 बजे तक अइहैं अबहीं। अच्छा। आवे वाला है बिल्कुल। अबे समय है, जा कपड़ा पहिर के चलिए तब तक हम तू। चला ठीक है, आवत ही हम। लाल जी भाई, मुर्गी आवत ही है। आज कौन दिन है? आज बुध हटे। अरे यार, ठीक दिन है, हम तो कहते हैं मसाला मंगावत है, तेल मंगावत है, पकौड़ा बनावा जाए साली का। अरे यार लाल जी भाई, वो मुर्गी नहीं। हाँ। छमिया, छमिया। ओए होए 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 होए। चल, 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 चल। आवत यहाँ उठाए ले, ठीक है? ठीक है। का भा? उनका उठावे कहा थे कि? अरे तेज बता, तो उनका उठावे के है ना? पहले सुनबे। हाँ। हम पराई लड़की के यार उठाउब उठाउब तो हमरे गुदी गुदी लागत। अब तू आज शादीशुदा था, आदत पड़ा है। ढेर क्या भाग जाए। ए, रुक। पहले जौन ले हो फटाफट निकाल। हमरे पास कुछ नाहीं है। ज्यादा चीज, ज्यादा पूं, मारा पिट पिट, मैं बता देते तो कम निकाल। बैग में का है? बैग है मुला? दे वो। ए, दादा। चल, निकल। निकल, निकल। भाग यहाँ से, भाग यहाँ से। चल, चल, भाग। का हो, कहाँ रोक देहा? अरे यार, एक आदमी वहाँ बेहोश पड़ा है, हमका लागत है एकरे ठंडी लाग गए का। कहो हे भैया, कहो हे। कहो भैया। का होइ गया है यार इनका? पता ना। ए, हाथ ऊपर कर, हाथ ऊपर कर, नहीं तो इतना छेद करब ना, कंफ्यूज हो जाबे, सांस कहाँ से लियो, पादी कहाँ से। चल, गाड़ी चाबी दे। ई कौन मजाक है यार तोहार? ये मजाक ना भाई, हमारा पैसा, चाबी दो गाड़ी का। चाबी गिर गया है कतौ। ए, सुना मत। चाबी निकाल, निकाल चाबी जल्दी। ऐसे खड़ा रहना सीधे। भैया, हमसे कतौ जात रहे यार। चल। चल। ऐसे सावधान खड़ा रहना, जाने रहा दाग देब। चल घुमा जल्दी गाड़ी। चाबिये तोरे पास है। पकड़, जल्दी घुमा। जहाँ खोंसा ना, कौनो दिन तक जाए ना, तो जिंदगी से हाथ धोइ ले गया। अब का होए बे? हम तो कहते लौट चला यार, पैदल ना चलब भाई उनके खिए। भाई तू समझा आप। लेकिन लौट के जाब यार तो बिगड़ब जाबे, न हो चला भाई। चल। ए भैया। का काका? तू दूसरे केहू लखत हा का? नाहीं काका, केहू लखत नाहीं ना, हमका बेचू वर्मा खिए जाए के। बेचू वर्मा शायद हमरे गाँव में। ए भैया, हम ही नहीं बेचू वर्मा। का हो काका? हाँ। के वापई नाम इतना देरी सोच के बतावत है? यार भैया, भूल के बीमारी है हमरे अंदर। अच्छा। अच्छा, हमें लड़कियों के देखवार है का? हाँ काका, हाँ। आओ भैया, अगुआ है घर हमारे। चला। ये जान ला, सब अपने खेत है, पूरी मटर बोई है, अपने तालाब आए भैया, जल्दी आवा। अच्छा। अच्छा, ये नहीं सब एहन देखियो यार, हमरो नाम भगत है। अब देखित कैसन का बियाह होत। आ भैया। अरे कौन हो रे? अरे जल्दी लाइके पानी उनी दे हियाँ। ए भैया, कुर्सी लगी है। आओ भैया, बैठे। तो उन्हन कहाँ गए रे? हाँ। और भैया, हाल चाल ठीक है ना सब? सब बढ़िया है काका। चलो ठीक है, जय। जय। जय राम। कहो। फंसे गुरु अब तू। ये तो जौने के लूटे रहे उहै आटे। हाँ यार, अब का कीन जाए? चलन, नकाब तो पहिने रहे, का चिन्ह थोड़ी बई हैं। चलो ठीक है। काका, लड़कवा कौन आ? भैया, यह लड़को देखे। अच्छा, लड़कवा तो वैसे देखे में एकदम सीधा साधा लागत है। एकदम बढ़िया है लड़किया भैया। हाँ, वैसे भैया का काम धाम करत है? काम धाम, नौकरी जान ले अच्छी खासी है, ऐसे 10 मिनट 15 मिनट में कमाए ली 50-60 हजार। 10-15 मिनट में 50-60 हजार? जुआ उआ खेलत है का? ना है, जुआ उआ ना खेलित। यार, कैसे कमाए लेत है यार? मेहनत के काम होए फिर कौनो। हाँ, मेहनत के काम, असल हमरे गुरु बताए हैं ना, ई सब बात केहू बतावा जिन करे। अच्छा, चला ठीक है, पैसवा आवे से मतलब कतौ से आवे। और का भैया, सही है। अरे, मेहनत करी थी। अच्छा। हाँ। भैया, पढ़ाई उढ़ाई? पढ़ाई उढ़ाई का, पैसा कमावे करी थी, पढ़ाई मेरे ज्यादा ना पढ़े। अरे, तबो कितना पढ़े या? बहुत पहले छोड़। कहो भैया, के है ने? अरे, नौकर है, ऐसे घर के साफ सफाई करत हैं। अरे भैया, नौकर हैं, तिनका कपड़ा उपड़ा दिला दा, सर्दी है, कहूँ सर्दी लागिए, दिक्कत होइए ना। अरे, पहनबे नहीं करते ना। और कहो, तू खाली प्लेट लेके आया है? अरे, लेके आवत है यार। मीठा लेके आउबे जल्दी। अरे, रहा दा भैया, पानी उनी रहे दे। हाँ, तो भैया, पढ़ैया के बताए ना आप? पढ़ैया के बताए तो। कितना? छोड़ दिन बहुत पहले, कमाए मन लाग गए ना छोटवारन से। चला, ठीक है। खेती बाड़ी लगभग कितना होए? लड़की बहुत काम वाम करत का खेते में? काम ना करत भाई। तो फिर? लड़की पढ़ी लिखी बाटे, सिलाई कढ़ाई सब गुण। तब ठीक है, जैसे कपड़ा उपड़ा फाटे पे सी देबो करिहें, ही है। असल में बाबू के हमरे चड्ढियो बहुत ज्यादा फाटत यार, तो सीव देंगे। कहो हे। हाँ? लड्डू ये सब धई दी? अरे यार, धई दे, हम जाई, ठीक है, बताओ तो है। कहो। का बा? इहे अटे तू सब लड्डू धरत है? ए, उहे तो पूछत है तोसी हम। ए, हेमे त एक्के ठी बा। नहीं तो का जानता, कुंटलन भरी है का हेमे? जा यार तू। पानी पी ले भैया, आधा आधा। हमका लागत है यार, सब हवाई हवाई है का? हमहू के लागत। पानी पिया। कहो तोसे कुछ बात करे के रहता नहीं अकेले में। का बतावा? आओ चला। का बा बतावा? देखे यार भैया, कौनो बात के बुरा जिन माने है। अरे यार, मूड ना सनकावा। हमरे घर ससुरी हमइन के नौकर बना देता है तू, बड़का 30 मार का हीरो बनता तू। यार, 2 घंटे बरे तू नौकर ना बन सकता है? मतलब ना सोचता हमार शादी होई जाए? अरे यार, सोचत है, लेकिन हमरो इज्जत तनी नाम लेकर रहूंगा सब सामने, समझे ना? चला ठीक है, यहीं मेरे बुलाए रही। चला। काका, तनिक हल्का होई के रहन। भैया, ग्राउंड बड़ी दूर है हियां से। अरे, हम दौड़े के नाय कहत ही। तो ऐसे चला ना, ऐसे। चला हो। का भा बाबू, कहाँ गए हो सब? एक नंबर। अच्छा, का भा बियाह पक्का है, होइए? भाई, हमको उम्मीद जरा तो होइए। तब ठीक है, कहते हैं नौकर? अब मूड न सनका, हम बता दे, जब आहा ना तो का कहता नौकर बे? अरे निकल गया यार मुँह से, पकौड़ी उकौड़ी की व्यवस्था कर देना। तो का भाई, बाप पूत मजा ना करते, भाई लाठी लेके दे, हम बता दे, देखी तो हमारा मुँह ना खुलवाए आप तू। अरे हिसाब से बोला करा करा। यार काका इनका समझावा। अब शांत रह बच्चा, चुप रह। पैसा के दिमाग हो ना तोहरे। नहीं, जैसे तू का बतिया है, का दुनिया रोब जनावता हमारे घर ना, तो हम मेरे हुआ ये तमो रोब जनाओ, बता देते उनके ऊपर। चार चक्को मिले तो यार तू ही चलाया ना। अच्छा। बताओ तो मेहरारू के ऊपर हमें रोब जमाउबे। अरे तो का करबे, इज्जत उतार लेबे इनका तू। चुप रहा यार बाबू। फालतू बोला। का हो? हाँ? ई केस पिछवा, अरे यार, गाड़ी लाइक खड़ी करे हैं। पता ना यार। ई तो आपे गड़िया हो। हाँ यार। चलाओ, चली। हम तो कहा थे कि अगर सेट होइ गया बियाह ना, ये ठंडी में कड़मड़ाई दे। बियाह करे ना, नौटंकी ना करवाओ। अरे यार। भैया। हाँ। 2 मिनट हो गया। जा देखा तो। अरे आओ जल्दी काका, आवा। भैया, ई गाड़ी हमार या, कैसे हियाँ खड़ी है? पता ना सारे कान जो हमार नाम बदनाम करे चाहत हैं, हियाँ खड़ी कइ दे हैं। कहो भैया। हमका फंसावे चाहत हैं साले। हाँ, मानत ही। हाँ। अगर तोहका फंसावे चाहत ना, मान ला एका लायक खड़ी कइ दे हैं। हाँ। ये दो ठी केस खड़ी हैं। हाँ? असल में भैया, गाँव हमारे सब की इज्जत बहुत ज्यादा है ना, तो हमको लगा कि गाँव वाले चाल ये सारे गए। नहीं यार, ये तो यार भैया का है ना, हाँ। गौना वाले यार सब मांग ले जाते हैं, हम चुरा के अपन खड़ी किया यही। अच्छा। हाँ, लेकिन सारे देखा था, फंसावे थे, नाम बदनाम करे थे, बतावा गाड़ी हियाँ ला खड़ी कर दे यार। ये आपके गाड़ी? हाँ, गड़िया हमरे ही है। सर के यार गाँव सार नहीं कैसा करता है ये। अगर पता पाइए ना, तो गोड़ हाथ होगा तोड़ दऊ। अरे हम लाठी कह देब उनका सारे के हाथ गोड़ एकदम। ए भैया, हाँ। बस कर, अब हमका सेक जाए दे। लाठी और गोड़ हाथ तोड़ा आप। एक काम कर भाई, तू गाड़ी लेके जा तो, गाड़ी लेके जा तो, अगर पता लगाओ हमके यार। निकाल लाठी सारे, तोड़ा जाए सारे का लाठी। लाठी निकालो, मारो 50 लाठी सारे का। देखा था यार। है नहीं। अब ऐसे निकाल ले भैया, ऐसे। ऐसे निकाल ले भाई, ऐसे। आओ चला। बतावा यार, नाम सारे डुबावा था हमारा, बतावा। मोड़ भैया। अरे फोड़ डाल क्यों? ए भैया। अरे यार भैया, पहली बार आया, इस तरह दुर्घटना होइ गई, बुरा जिन माने। अरे भैया, गड़िया हमार मिल के जान ला, बहुत बहुत बड़ा एहसान है तोहार, जान ला। चलत ही भैया, है। देखा, लड़का हमका पसंद है, अब चलत ही आगे बात चलाओ, जैसे होए बताओ। ठीक है भैया, ठीक है। ठीक भैया। अरे तनी कुछ बोल बतला लेगा, पकड़िए इस बैठुरा है एकदम। ठंडी लागत है भैया, ठीक है, अब दे रहा बोला भैया। बतला तो ही। हाथ मिलाओ भैया से। असल में एक तो मिला हाँ हरामी ना हमारे की। अरे भैया बताओ तो, रस्तों में चोरी कइ लेहन है यार। एक बताऊंगा ना भाई, को आखिर साले का, नहीं तो मारी तो एकदम हवा टाइट हो जाए साले का। अरे तो यार भैया, अब बता दी नहीं, अब जो ना हवा टाइट कइ दे। एको बार अगर सांस ले होता ना, कसम उड़ान झल्ले की साले का मौका मारी खांची खांची हो जा सार। भैया हमका चले दे। ठीक है, चला। उनका मार से कीड़ा पड़े उनके, इहो जान ले। हाँ। बाबू, ओवर जिन बोला है। चलो ठीक है, चलाओ चली। मैं तोरे हम बाबू के तोड़ब। का भा? के करे कीड़ा पड़े बे? अरे, जे गड़िया चोरा के रखे रहने यार। चुप रहे बाबू, आओ चला पहले। अब चल बे यार, कहा था ही तो। अरे, अरे, हमरे कौन जाई? ए भाई, रुका। का भैया? कहाँ गए रहे? हम बेचू खिया करे भैया। कौन कमोर हम? असल में बेचू के एक लड़किया है ना। हाँ, हाँ। तो वही के जौन रिश्ता तय करे के रहन। उ चोरवा का? चोर है? और का? का हो चोर है उ? अच्छा, ई गड़िया तब हमार ओकरे खिया मिलबे भई यार, रस्तवा में चोरी होइ गई रही। अच्छा, तोहरो चोरी होइ गई रही? हाँ, ई तो पिछवारे खड़ी रही, मिली ही। लेकिन उन्हन हवा हवाई मारे रहन कि गौना के दो तीन आदमी यहाँ ई सब करता है, हमका फंसावत है। नहीं, दुई मिला बाटे नोय। हाँ, दुइये रहबे भइन है। लेकिन भैया, घर दुआरवा एकदम पक्का बना है यार। उनके घर दुआर ना है ना, उनके मड़ई है बेचू के। का हो, इतना बड़ा जौन महल जौन आ ठाढ़ है, उ के कइया? उ बाटे लाल जी के, लाल जी और वो लल्लू, उन्हें दुनो चोरा यहाँ। कहो, एका मतलब इन्हन झूठ बोल के बियाह करत रहन है। वो जब अगुआ आवत ही ना, हाँ। उहे घर देखावत ही। अच्छा, अब भाई बियाह न होए हियाँ। भले भाई बता दे तू। अरे हम सच्चाई बताओ तो करे कोई कह ले। अरे नहीं यार, काहे हियाँ लाके चोरे के साथे बियाह करबे यार? हमरे मारा बियाह कर।